सो फ्रेंड, कल है करवा चौथ का उपवास। देखिए, मैंने मेहंदी लगाया हुआ है, आप देख रहे हैं। तो प्लीज़ बताइए कमेंट करके मेरी मेहंदी कैसी लगी है। तो ये मैंने मेहंदी अपने आप लगाया है, अपने हाथों से। तो फ्रेंड, देखिए आप लोग और कमेंट में ज़रूर बताना कि मेरी मेहंदी कैसी लगी है, ठीक है। अब चलते हैं आगे वीडियो में। का बताई, काल करवो होइ जाए, फिर 10 रोज बाद दिवलियो होइ जाए। और बहिनी, बड़ा काम धाम साइड पड़ जात है, का करी हम, कुछ समझे ना। अबे हाथ में मेहंदी लगाए लिहन, अबे सब धरे उठावे के है, पूजा पतरिंगा के सामान जुहावे के है, सब का करी। और पता ना सुखी राम के दुल्हन के केहू मेहंदिया लगाइस कि नाई लगाइस, पता नाई लाग। हमरे तो मान लू सलुआ आइके लगाए के चली गए, उनके के लगाए होए? उनके तो बिटिवा गई ही ननियौरे। पूछी तनी भाई, का हाल है सुखी राम के दुल्हन के। हाँ, हेलो। हाँ, सुखी राम के दुल्हन। हाँ बहिनी, और बढ़िया बा। इहे तनी मेहंदी वेहंदी लगाए हन बहिनी, बैठी सुखवाइत है और तनी यह सब कारबार देखित है बहिनी। पूजा क सामान जुहावे क है और जानती चुनरिया निकारे क है बहिन, ओका ओढ़े वाला, और माता जी के भोग प्रसाद सब लिस्ट बना के दिए क है। हाँ, और बहिनी तोहरे मेहंदी, उ एकरे ताईं फोनवा मिलाए ना कि तोहरे मेहंदिया लाग? आ? नाई लाग? ई काहे का? अरे तो सलुआ के बलाए लगवाए नाई दिया करा। हाँ, तो सोचत ही 10 ठे रुपया लागे, 20 ठे रुपया लागे, हमार चला जाए, उतने के हमार लड़का कुरकुरा खाए ली। अरे, अतना ना सिर जाओ, हैं? अतना ना सिर जाए चाहे जितना तू सिर जात हो। अरे, 10-20 रुपया देके सलुआ बलाए हो तो फटाक से लगा के चली गए। देखो, हमने इतना सुंदर मेहंदी लगाई है, तो हम आयु करवा पूजे देखियो। आयु संझा, ओकरी यहाँ संझा देखियो, कितना बढ़िया मेहंदी लगा के हमरे गई है हथवा में। और ना तो का 20 रुपया देहन। देखो बहिनी, सुहागे के चीज हुए, जानियो, और सुहागे के चीज वैसे ना करे के चाही। 10-20 रुपया जौन तोहरे अटे तौन दे दिए के चाही, जानियो। हाँ, हम 20 रुपया देहन ना, हम ज्यादा ना देना, झूठ हमरे बहाने ना भाग के आवत है। 20 रुपया दे देहन ना। और नहीं तो का, बलाए तो का लगवाए लेके चाही, जानियो। हैं, जा फटाक से सलुआ बलाए लियो और मेहंदिया लगवाए लियो। हाँ, बताओ, 20 रुपया जाती मेहंदी नहीं लगोती बिटिया बला। अरे बलाए लियो तनी 20 रुपया दे दो, तहा काव घट जाए। सुहाग एक चीज है, एक साल बाद आवत है, हैं? पता नहीं कौन जमाना में सब जिया थी। आ कहा तेरा 20 रुपया बचिए तो ऊ ले अगरबत्ती आई जाए। अरे जाओ तो।